साहेब। क्या? आपे रहे ना, आपे बताए रहे, हमरे यहाँ नेता मंत्री आवत जात रहत हैं। अरे, कब आते हैं नेता मंत्री, बताओ, हम भी आएंगे मिलने। साहेब, जब चुनाव रहत तो। साला मजाक करता है, पुलिस से मजाक। का बा, खटखट करता है ये? आगे चल के देखी। ऐ सबसे मंगरू हरियर पेड़ काटत ह। यहीं लगते हैं 100 नंबर फोन ठोकत है ये। हाँ साहेब। अरे कहत ही हमरे गाँव के मंगरू पेड़ काटता हरियर। अच्छा, कौन सा गाँव है? तिगुड़ी। हाँ, तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम संजय है साहेब। चलो ठीक है, मैं आ रहा हूँ। ठीक है। ओए, इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? साहेब, मंगरू। मंगरू, ये बताओ, पेड़ क्यों काट रहे हो? साहेब, तपता तापे बिना। अरे तो यार, तुम तपता तापने के लिए पेड़ काटोगे, वो भी हरा पेड़? साहेब, हरा पेड़ कहाँ, झुरान है, देखें आप खुद। हमें तो खबर मिली जो है कि हरा पेड़ काटा जा रहा है। के बताइस साहेब? अरे उससे तुमसे क्या मतलब? चले बता दे, उसके बाद जाओ उससे झगड़ा करो। झगड़ा ना करो साहेब, बता दें बस। फालतू की बात नहीं। साहेब, लेकिन हरा पेड़ ना काटी, देख लिया, अब एको डार एको हरियर होए बताइए। क्या है उधर? साहेब, एक कल्ला आटे तो टूट गया है। कल्ला हो, कुछ भी हो, हरा पेड़ पेड़ होता है, ठीक है? जी साहेब। हाँ, आइंदा काटना मत, बता दे रहे हैं तुम्हें। साहेब। क्या? सड़क के किनारो किनारो काहे सब पेड़ कट जाता है फिर? अरे वो सरकारी है, हैं? रोड को जो है चौड़ा करेंगे, इसलिए उसको काट रहे हैं। तो साहेब, सरकारी अटे पेड़ कटे, रोड चौड़ा करे बिना, हम सब घर बना बिना, मतलब गड़ही ना खाली कर सकी। बहुत ज्यादा बोल रहा है तू, चल थाने चल तो बताता हूँ, चल। साहेब, हमरे हियाँ नेता मंत्री की बैठकी होत है, अबे हमका जनते नहीं आप। पागल है क्या बे, बैठकी क्या होती है? अरे मतलब आवत जात हैं, चाय पियत हैं, पहुँच गया कुल। कब आए थे? तो साहेब, दूसरे तीसरे रोज आवत हैं, हम ऐसे देखे में लागत है बस, नौकरी छीन सकी थी आपके। अच्छा चलो ठीक है, लेकिन पेड़ नहीं काटना चाहिए भाई, हैं? हाँ साहेब। पेड़ काटना गुनाह है, ठीक है? ठीक है साहेब। साहेब, नमो बताए देते हैं। अबे यार, नाम क्या करोगे, अपना काम सुधारो बस तुम। ठीक है साहेब, जाएं आप। के हो सकत है? रहा पता लगाउब तो बताउब इनका। ई यहाँ यार, आजकल के जितना लौंडा हैं, सबके जनरेटर खराब है। का कहबे? अबे साले, ओकर जनरेटर ना, जनरेशन कहत हैं। अरे, उहे जनरेशन। अब अपने बाप दादा के देख ले, नदी पहाड़ डाँग के जात रहन पढ़ाई करे। बस इतने? हमरे दादा रहन ना, बिलारी के आँखी से पढ़ लेत रहन। के यार झुंड बान्हे हैं दो तीन जने यार, कुछ समझ नहीं आवत है। अच्छा, गांजा पियत होइहैं, रुका तो बताई इनका हम। हेलो, कहत ही साहेब? चोन्हर के मड़हा में दो तीन जने गांजा पियत हाँ। हाँ, हाँ, बोलचाभर होतिया बहुत तगड़े। ए, बगलिया रहरी बाटे ठिया। हाँ, आवा जल्दी। ए, इनका देखा, बस इतने हमरे बाप दादा रहन ने, पूरा गौना वाले जलन ने तो पढ़ लेत रहन होए। अरे, वो बाप दादा के छोड़ यार, अब अपने सबके देख लिया। हम तो भाई ना पत्थर घिस के जौन चिनगी निकलत रही ना, ओसी पढ़ाई कर लेत रहे। हम तो जानता है भाई, जौन ई घड़ीवा होत ना दुदुपाई, हाँ। ओकरे जोरवा से पढ़ लीत है। बस फेंक ले, बस इतने। हम जौन आते ने कमरा बंद के जुगनू पकड़ के तो पढ़ लेत रहे। बस होई गे, फेंक लिया। तब या तू और तोहरे दादा और तोहरा बाप ई मड़ही में बीत गए, समझे कि नहीं? ढेर के गपर गपर ना बोला, तोहरे बाप दादा पढ़ के कौन तरक्की बाटेन? देखी तो दिन रात छेड़ी चरावत रहत हैं। तू का दांत निकारत है? ई सारा अनपढ़ है, एकर बापो दादा अनपढ़ है, नहीं यो बाहर फालतू झरिया है बस एक। फालतू ना ओए, बोले, बता। क्या हो रहा है, हैं? कुछ नहीं साहेब। गांजा कहाँ है? साहेब, चिलम नहीं है, गांजा है। चुप! गांजा पी रहे थे? नहीं साहेब, बैठा रहे। खबर मिली है हमें, गांजा यहाँ पे पी रहे थे तुम लोग। के दी साहेब? अरे, उससे तुम्हें क्या मतलब है यार? साहेब। क्या? आपे रहे ना, आपे बताए रहे, हमरे यहाँ नेता मंत्री आवत जात रहत हैं। ये कब आते हैं नेता मंत्री, बताओ, हम भी आएंगे मिलने। साहेब, जब चुनाव रहत तो। साला मजाक करता है, पुलिस से मजाक। नाम क्या था तुम्हारा? मंगरू? जी साहेब। रुको, अभी बताता हूँ तुम्हें। तुम्हारा क्या नाम है? भगत। भगत। उनका नाम चन्हर है। तीनों लोग थाने आओ, चलो। का हो साहेब, हम सब कुछ ना करे। गांजा पी रहे थे। ना साहेब, हम सब बतियात रहे बस। साहब, ए मुँह आवे। क्या? ये क्या है, हैं? साहब, क्या? मुँह सुंघाओ तो हम पेनान गांजा पीत ना। साले दारू पिया है? अभी चलो, अभी बताते हैं थाने में। नहीं साहब, दारू ना पिए आज। चल, हट। कबीर। हाँ। दारू पी के हरन का ही? अब हमका का पता, पढ़े लिखे तो है ना, अनपढ़ है यहाँ। पिए होए फिर सर। चल, ये निकल ले जल्दी से। आवा साहब, देखा यार, एक खूंटा ऊ गाड़ा, पूरा खूंटा चकरोटे गाड़ दे हैं, और हमार ट्रैक्टर जात जोड़त है, एकदम इनके पाँव में छुई जात, चार गाड़ी ऊपर देवावत हैं। क्यों भाई, ऐसा काम क्यों कर रहे हो, हैं? साहेब, गाड़ी और इनका हम कबो ना दे यही। अरे यार, बगैर गाली को ऐसे बोलेगा ये कि गाली देते हैं, हैं? साहेब, ये बोल सकत हैं, है ना, ई वीडियो देखे पहले, इनका कोनो काम ना रहता है, गाँव के मनई कैसे परेशान करत हैं, फर्जिन पुलिस बुलाए बुलाए सबका परेशान करत हैं। पूरा गाँव इनसे परेशान है साहेब। नहीं साहेब, अरे नहीं साहेब। है, ना गलती है, खुदे देख ले, इसमें तक गाड़ी ट्रैक्टर ना जाए। ए, कौन हो तुम, हैं? कौन हो बीच में आके बोल रहे हो? अरे गाँव के ही काका है हमरे। हाँ, गाँव के हो तो शांत रहो पहले, हैं? वीडियो पहले देखो, वीडियो। अच्छा, चकरोटो काट डाए हैं। कितना काट डाए यही? ओए, चुप। देखो, फर्जी फोन किया है, यही हमको तीन चार बार फोन कर चुका है। हाँ। काम आटे है दौड़े का हुआ? मतलब हमारा काम है ऐसे फर्जी दौड़ते रहें? अरे साहब, आपकी ड्यूटी है ना ये? हाँ, ड्यूटी है। काका, घर में बैठ के फोन कर रहे हो, ड्यूटी है। साहेब, हैं? एक बात और। साहेब, गलती ना करें। कहा था हम खड़िंजब कहा था, ये खंभा गाड़े ही सड़की पे ना, लेकिन ना, ये ट्रैक्टरवा जानबूझ के दबा के ले जाते हैं, जाना टेढ़ हो जाए। काका, तोड़वाए दे है आपकी। ओए, ज्यादा अकड़ हो तो बताओ, हम तोड़वाएं तुम्हारी अकड़ थाने में ले चल के। बहुत ज्यादा नेता बन रहे हो। बुढ़ाए दाएं छठिया था बस। चलो थाने चलो। आराम से बोला करा। तुम थाने चलो। क्या नाम है तुम्हारा? संजय। संजय। अच्छा, तुम ही संजय हो जो कई बार फोन किए थे हमारे पास? जी सर। साहेब, मतलब ये नहीं फोन करते ना, आप जब आवत हैं बार बार? हाँ, यही कर रहा था फोन। तू साहेब बुढ़वा राम छठिया गया का? अरे तो हमरे में कहिए काटे के तो का? अपने में कटते हैं वहीं। चुप। अच्छा, ई बतावा, हाँ। गड़हिया में पेड़वा काटत रहे, तू ही ना फोन के रहे का? चुप्पे से कह रहे बस। हाँ, तो हम आज देखे, हमका जौन बता, फालतू इन्फॉर्मेशन दे दे, हम झुरान पेड़ काटत रहे, तपता तापे बिना, समझे कि नहीं? अरे, तो पहले बताए ना कहे बिना, ना तो फोन ना करी हम। अबे, तो देख लिया कर, तब फोन किया कर। साहब, देख ले कैसे मुँहे बात करता है सीधी सीधी। साहब, जलाता है, छुए जिन। क्यों ना छुए? अरे साहब, तोहरे वर्दी में बड़ी गर्मी है। पागल हो क्या, हैं? वर्दी में हमारी गर्मी है? जी। चलो अभी साहब, लग जाए इनका तो दो चार डंडा देंगे, सुधरिए। देखाई न परत जाए मुन। बहुत सही करा जौन सबूत इकट्ठा कइ लिहा। अरे यार, तोहार चेला ही। और का? चला ठीक है, चला घरे, देखे रहा फिर, हाँ? ठीक है। हम एका बांध के आवत ही बढ़िया से।